शांत रहो बेटवा, शांत रहो। लु, लु, लु। शांत रहो, शांत रहो बच्चो। का दादा? हाँ भैया। कहाँ जात है? घरे जाता है बेटवा, बैटरी कइ के लौटा है। बैटरी कइ के? हाँ। बैटरी ना कहिया, लैटरिन कहिया। हाँ, हाँ, वही, वही। हम कहे ये लड़किया पैदा भा है। अच्छा। परसों एकर जौन हो बरही है। परसों? हाँ, तो नेवता देत है, तनी चला आया। ठीक है पूरा बेटा। परिवार सहित। ठीक है भैया। अच्छा, एक बात पूछी? हाँ। तोहरे बड़के लड़के शादी भए 4 साल होइ गए। हाँ, हाँ। 4 साल में कम से कम चार बच्चा पैदा कइ देहे होही। चार। चार बच्चा पैदा कइ देहे होही, लेकिन एको बच्चा में जौन हो देखत है, हमने इनवाइट ना की है, हमने कहा ना, नेवता हकारी ना दी है, अकेले अकेले अंदर अंदर बर्थडे मना के खाइ ली है। अरे बाबू, तोहरे खिया बेटवा खाइ ले, ऐसी बात ना है। तब चली हम? हाँ, चला। अब तोहईं ससुर का बताई, 4 साल बियाह होइ गया है, हमरे पतोह के लड़के ना हो तो तोहसे कही सारे अकेले बर्थडे मनाइ के खात ही। बकलोल नहीं ते, एक से एक बकलोल मिल जात ही, 4 साल में चार लड़कियाँ हुई हैं। बेटा, तेल लगवा ले, ओकरा भागा मत करा ना, तू अच्छी बच्ची हो। अरे राम। तोहार दादा केतना किस्मत वाला बाटेन, एक दाईं बलावा करेन, सुन लेवा करा। का जानी केतना दादा दादी पोता पोती बिना हक जात हैं। अउ केतना दादा तोहार किस्मत वाला हन, बजारे लियाई जाए, बजारे जावा करा, जवन पानी लोटा एक लोटा मांगे तुरंत ले जाए देवा करा बाबू। कपड़ा पहिनाए देत है, दादा साथे चली जाओ। पता न केतना दादा मंदिर मस्जिद ईटा पाथर कुल पूजने आवत हन, लेकिन पावत नाई हन पोता पोती। केतना तोहार दादा किस्मत के तेज हन, केतना निक करम के हन, निक चढ़ाए हन, पोता पोती के लाइन लाग बाटे। का हो बुढ़ऊ? हाँ। एक सबेरे से उठ के सीथिये में जात है। का करी? त अबहीं तोहर बेला होत आवै के? हाँ। त दतुइन पानी करा, चाय ओय लियाई। चाय ओय तोहर जाए ऊपर पर आए। अरे। हाँ। का इतना पूरा गाँव जवार ससुर के तनिक लैट्रिन कराई चला जा, तबौ जी एक बाई बा। जौनी ओर से केहू लुलुआ लइके आवत बा, केहू पुलु लुलुआ लइके आवत बा। जवन जवन मेल के ताना मारत है कि हमसे बर्दाश्त नाय होत बा। सब तोरे कर दसना है। अरे बतिया का है दनकत है इतना? जानत नाय यहाँ का? हम तो नाय जानत है। 4 साल तो बिताए देहु बियाह कइके ले, तब तक लबर लबर कइके गाँव देखू, अपना के बड़ी बढ़िया बिटिया मिले, बड़ी बढ़िया पतोह बा। अरे राम, कवन कमी आई गई पतोही के? दुनिया गदेला खेलावत बा, नाती पोता पति खेलावत बा। हमरे नसीब में हइये ना, दुनिया ताना मारे, फलानवा के पतोह ताना मारे। चुप मारा। अबहीं बुढ़ाई गयन हमार बेटवा पतोह, बन्ने अकतान है। अबे 4 साल आवत जात बा, 2 साल और देख ले, जिन अकता, जिन इतना बौरा। हाँ, 2 साल में तो निपुर जाबे हम, तब हम खेलाउब हुआँ शमशान में। नहीं, नहीं, 2 साल देख ले, एकरे बाद देखा जैसन होए त बताइब। का तू बतौबू? हमार त बा एकदम पारा खराब, बताई देता ही। चुप मारा, चुप मारा, चला दतुइन पानी करा, चाय ओय पिया। हाँ। दिमाग ठंडा करा। अच्छा, चाय साय दे हमका फिर। चला। जल्दी लिया, हमार मूड खराब बा, एक ते मेहरारू के ताना हमसे ना सहा जा, समझत या कि ना तू? बतिया सही कहत है। अब हाँ? दादी, तोहार दादी दादा हे लिया के देही, उनकर कहा करा करा, हे ही माना करा, हो माना करा, ई कौनो बात ये ताना मारत यहाँ, हगऊ मूतई में ससुर ताना मारत। अच्छा, छुछमाछर मेहरारू है, मेहरारू के तू जिन लेवा करा, चला, चला। हाँ। तोरे नसीब में होए पोती पोता होई ही। चला। चला। अरे लइके अउबो कि तोहार आज चाहिए न बने भाई। अरे भैया, लइके आवत है बन्ने, अकताई के बाटे बुढ़वा रे। हाँ, एक तो ताना सुनत सुनत तो ऐसन जीव उबिया गया, तोहे चाहिए से जीव उबिया जाए। नहीं, नहीं, हला, पी ले। हाँ, दे। आ कहाँ गुडुआ? अरे जरता ही पकड़ाए तो मोहना तेल है, जीभ जर गए। तई आराम से पी गया। तो तोका छान के पहले से ना धर दिया चाहे, राम का मर्जी, एक तो आँखी खोला ही और जिए के बाइन बा। कहाँ का गुडुआ? अरे हो बा, बोला। हाँ। अब आटे त जाबा बतिया लेबा ना। हम जाते ही बतिया ले। आ तई जा घरे में तो बता, बता इनका ससुर का हम। जा। बस बूढ़ा रख दे हैं, बोल के चला गई कि नहीं सरिया दा। अपने ना सरिया सकत ही, तन से हाथ ना बटवा सकत ही। जब देखा तब हम ही बस त लौकत ही, उनके आँखी पर नाचत रहत ही। करे हे दुल्हनिया। का है? एके तोसे बात कहवइया रहे। बोला बूढ़ा। तोके 4 साल आवत जात होई गया। हाँ। ते का तोहने करत है? अरे, एक पोती पोता ना हमरे होत है। बुढ़वा हमें बिगड़त बन्ने बन्ने। कहत बाटे 4 साल तोहार पतोह, कवन पतोह लियाई हऊ? कि देखा बूढ़ा, मेरे बहुत गुस्सा लगत है। जब देखा तब हमही के बोलत रहत हऊ, अपने बेटवा के ना बोल सकत हऊ। जब देखा तब सब कोई हमरे ऊपर आँख धसाए हऊ नजर। आ तोरे में गड़बड़ी बा त का, केकरे ऊपर धसाई? हमरे में गड़बड़ी ना, अपने बेटवा में जाके देखा, उनसे जाके पूछा, हमके मत कुछ कहल करा, ठीक है? तोर माई बाप दुनिया खटाए हैं ना, तोरे ऊपर कौनो गड़बड़ी बा, हम ये जानित है। देखा बूढ़ा, हमरे में गड़बड़ी ना, तोरे बेटवा में गड़बड़ी है, ठीक है? जाके उन्हीं से कहवावा, कहा, हमार दिमाग खाए घले हो तू सब। वाह रे, इनकर दिमाग खाए है। आज 4 साल आवत जात होइ गया, पोती पोता बिना बुढ़वो अहकत, हमहू अहकत है। बतावा, देश दुनिया ताना मारत हमें सबके, ताना मरवाई देत बा। ए आई हईन, दनकत हईन, भागत हईन। सरवा 10 बजे जात बा, खटत खटत हम मरा जात हई। एके हमार मेहरारू खाली घरे में बैठी रहती ना कि एक लोटा पानी दे देई। हमरो मरद के जिंदगी है ना, खाली हमार सौर सिंगार पूर होइ जाए, उतना हमें बहुत बढ़िया बा। का रे गुडुआ, हियाँ का करता है ससुर तै? काहे दादा हरदम दनकत हो? दनकी नहीं और का करी तोका? 4 साल तो होइ गया, 4 साल होइ गया। का 4 साल हो गया? 4 साल से सारे ताना सुनत सुनत जानता है। अरे तो 4 साल होइ गया तब फरे न गौती। एके हम ना कहत है कि फरे फुलाए। तब का कहत है? अरे भगवान, 4 साल तोर बियाह होए बा। अच्छा, अच्छा, मेहरारू पहुँचाई दे नैहरे। नैहरे ना, ओका काट के बहा दे। अरे बप्पा रे बप्पा, काहे? 4 साल होइ गए, उबियाई जाई ओसे। अउ का? करे सारे, हाँ? दुनिया फलानवा के बेटवा सार हमका ताना मारे, लुलु लुलु, ए है, भैया है, चला हमरे बर्थडे में, हाँ? गाँव को हे जौन नटुई मेहरारुआ बा, कहाँ कहाँ दो बठोली, तीन तीन ठी लड़किया पहिनावत बा, हमार राजा जवन कहीं ओका लेट आया, एका लेट आया, आजा के आखर कहे एक बार चाय पहुँचा देवा करा। नहीं हाँ? बाबू, अब समझ गए, अब तोहें बतावे की जरूरत ना बा, लेकिन बाबू एक बात कहा थई, खाली हमें 1 साल का और मौका दे बस। 1 साल का मौका देख त हम दे दे बेटवा तोहका। हाँ। लेकिन दोबारा साल लगा ना त हम तोहका सामान लपे। नहीं, अब 1 साल में पक्का तू लुलु लुलु करा। 1 साल में अगर हमका लुलु लुलुआ ना मिला ना त सामान लपे हमहिन का कुल कराई के पारे। ना, ना, ऐसा मत करा बस। हाँ, तो चला फिर। हाँ, ठीक हो। हाँ। चला, दनका जिन करा। दनके ना का करी, पूरा गाँव जवार के सारा तनिक चला जा लैट्रिन करा, तब ससुरे छाते पर चढ़ के कहा बोला। था, 1 साल के खाली मौका दा, ओकरे बाद जवन तू कहबा हम कुल मानब, कुल मंजूर बा, बस। तो चल ठीक, हम तोका 1 साल का दे देता है टाइम। हाँ, चला। चल। सरवा मूड आज खराब होइ गया बाबू, जवन बात बोल देहन ना, एकदम जान ला करेजा लग गया। करंट वैसन काव लगे, बल्कि करंट लगा हो सरवा ठीक रहा हो, लेकिन बाबू के बात इन्हें जान ला एकदम बेजोड़ लाग बा। का हो, कैसन चिल्लात है? बड़ी गुस्सा लागत आज तोहरे ऊपर। केकरे ऊपर गुस्सा लागत है? तोहरे ऊपर। का हमरे ऊपर गुस्सा लागत है? हैं? नदी गाड़ो, 4 साल का दिन। का? का, सही कहत रही, का, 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 का? काव, काव, काव करत है? हाँ, हैं? हाँ, मन तो करता कि पनिया तोर देहिया पे कुराई दे, लेकिन नहीं तो पानी देवे लायक ना है। तो है एको चीज ना तोरे खातिन करे लायक है, ठीक है? जौन कहत रही, कहो पहले, कहो। 4 साल का दिन हो गल। हाँ। आए आवत जाती तोर बाऊ माई हमके मेहना मारत हैं, हैं? अच्छा, हमरे में कमी ढूंढत हैं, अपन ना देखत है। अच्छा, कुल कमी हमरे में बा। नहीं, हमरे में बा। हाँ। हैं, ये करत हैं। हम तो लागत दूसरे बियाह हमें करे के पड़े। तोहे दूसर बियाह करे के पड़ी, त हमहू के लगत है दूसरे जाए के पड़ी। काहे से कि हम तोहरे अंदर कमी, हमरे अंदर कमी ना है। अच्छा? हाँ। कैसे त कह दे रे? कैसे तू कह दे? हाँ? हाँ? तोहर बाऊ माई कहत हैं। इतना हट्टा कट्टा मरद है, माई लम्बा चौड़ा होके कहत है कि तोहरे में कमी बा। हट्टा कट्टा मरद है? हैं? हट्टा कट्टा मरद है त 4 साल से सुनावत है। कि जिन हमें रखो। बनाई देब नहीं त। ऐसन करा ना, या तो तू अपन जांच करवा, या तो हमारा, अगर हमार कमी निकला ना। ते अपन जांच कराओ। केकर? हम? हाँ। हम चला त तोहरो लेकिन होई ओहिमे। चल हम ठीक। एकला ना कराइब, तोहरो होई। ठीक हो, ठीक हो। हाँ। चला तू जांच करवा और हम कुछ ना जानी। हाँ। अगर हमर में कमी निकला ना, जान ले तोहर बार उफाड़ लेब हम ओही ठिना, चल दे हॉस्पिटल पानी में। जो भाग। कहाँ भागी? जो घरे में जो, जौन करे को कर और लाली लिपस्टिक पोत जो। देहे है खरीद के। हाँ, नहीं, तोहरे नैहरे से। बड़ा का कई के देत हुआ, ला पिया। जो। तोहें तो कुछ ठुसौक बना के ना देवला खा, ऐसन तोहर कर्तव्य हुआ। मेहरारू तो यार बड़ी अजीब बोल के गई है। एके बतावे से पहले चली हम अपन जांच कराई ले, जैसन होए वही के अकॉर्डिंग अब काम आगे बढ़ाई के पड़ी। चला आज जांच करावे निकल चली। चलत है आज जांच करावे, हमरे लड़किया होइहीं कि न होइहीं। मेहरारू के तो तनिको भनक न लागे, नाही त अगर कौनो बात होए त बिहान न धइक हमरे ऊपर ओढ़ाए। हाँ, हम तुम्हारा सब कुछ चेक कर चुके हैं, तुम्हारा सब कुछ ठीक है, जाओ कैप्सूल लेते रहना, ठीक हो जाओगे। हो जाए ना डॉक्टर साहब? हाँ, ठीक है, हो जाएगा, जाओ। ठीक बा। प्रणाम सर। बैठा, बैठा, प्रणाम। साहब। का तकलीफ बा, बताएं। बहुत पूछत पूछत आपका एड्रेस आए है साहब। जौन उनकरे प्रॉब्लम रहा उहे हमरो प्रॉब्लम बा, मिलाए जुलाए के साहब हमहू एकदम नील है, हमरो लड़के बच्चा ना होत हन साहब। अब उहे साहब आप देखें, बतावें साहब, कैसे का होए। यहाँ से काम ना बने, अंदर लेके चलब, तोहार हम हर चीज अबे जांच करब, ओकरे बाद बताइब। चला अंदर चला। चला ठीक है। ठीक बा, उठा। आवा, इधर आवा। तोहार हम ऐसन कौनो, बैठा, बैठा। तोहार ऐसन कौनो रिपोर्ट ना जौन हम ना निकाले होई। तोरे ऊपर से लेके नीचे तक हर बॉडी के हर पार्ट की रिपोर्ट निकाल ले आई। अब मतलब देखे में तू खाली वैसे है और कौनो काम लाए ना है। मतलब साहब? मतलब ई समझा कि मतलब शरीर तो बा तोहार, लेकिन भविष्य में कबो बाप न बन पाइबे। सही में साहब? अब भैया हमसे बड़ा कौनो एमबीबीएस हो, जा जांच कराइ ले, न भरोसा होई ते। चला ठीक है साहब, चला ठीक है साहब। ठीक बा, जा। झटका बहुत लाग। हे भगवान, का बताई ससुर का, राम के मर्जी। का गुड्डू, कहाँ गा रहा भैया? केउ बात ना बाबू, यहाँ आवा। का भा? यहाँ आवा। का भा, काहे रोवत हा बेटा बा? मलकिनिया हमरे ना बा? हाँ, नहीं, केउ ना आव्या। केउ ना बा ने? नहीं। देखा, ये हमार तोहार पर्सनली बात हो। का भा रे, काहे इतना हड़बड़ात है? हम तो हइये यही ससुर। हम ई कहत रहे ना। हाँ। ग रहे चेक करावे। अच्छा। तो का भा चेक कराए तब? चेक के बताएस का तो ऊपर से नीचे एकदम गायब है। सरवा का फेस टू फेस बताइ देस का रे? हाँ, कहत बा कि जैसे कि बाप ना बन सकता। हाँ? हाँ। तो बाबू, हमरे कुछ समझ में ना आवत, अब आखिर का होई? अरे बेटवा, अब हमरे कुछ समझ में ना आवत, तो कैसे करा जाई? तब बाबू, जवन उपाय लगावे के होए, अब तोहई लगाई सकत, हमरे बस कुछ बा ओ ना। तो कवन उपाय लगाई बेटवा? हम छोड़ देई, मन कहत तब। का छोड़ देबे ससुर? का भे? ओके छोड़ देबे त अपने तो बुरैया होए। हाँ, हंसी हसारत होए गाँव में, सही कहत। गाँव जवार वाले का कही? आ कहूँ मान ले, मोटी मिसाल, हाँ। अगर हमरे तोरे दुआरे से उ छछक के चली गए ना, अपने भाइन बाप का बोलाइ लिहेस, हाँ, हाँ। कि है मौगा है, है ई है, हऊ है, कुल कह के चली जाए। हाँ, तबो बेइज्जती बा। तबो तो बुरैया अपना ही होए। आ मान ले दूसरे के हियाँ उ चली गए, हाँ, हाँ। चली गए, ओकरे हुआँ लड़किया होइ गए, तबो तो ससुर हमार तोहार देखवारी तोहार करत रहा लाख का, तबो सारे मार तोड़ देउ। कहे कर मतलब वैसन बाई, तबे तो एकर मेहररुआ हियाँ आए, ओकरे हियाँ लड़किया होइ गया। यही में कमी है। कुल मिला जुला के बाबू का होए के चाही, और कुल मिला जुला के जवन कुछ करबा कुल बुराई बा। हे बेटवा, हाँ। हमरे दिमाग में एक काम आवत बा, हाँ। आपन सबे का, हाँ। सांप भी मर जाए, लाठी भी बच जाए। बताओ, बताओ। जानता है? हाँ। अब जैसन हम खाब वैसे तू करे। हाँ, बतावा। ठीक है? पहले हाँ, बतावा। अब ई घरेन परी रहे, हाँ। हमहू घरेन परा रहा। हाँ, हाँ। सारे के ना कुछ होत, हमही नोक्का बोक्का खेल लेबो, हमें का करे का है? बाबू, एमा बुराई त कौनो नाम नहीं। एहमे कौन बुराई होए ससुर? हाँ, बस ये ऐसन हो चाहे हम और तू खाली जानी। बस, हम त जानत रहा, बाकी बूढ़ा को ना जाने दी होई। अच्छा। और का? हाँ। नहीं बड़ा होहाहार हो जाए की। नहीं, नहीं तो बेइज्जती हो जाए। हाँ, दिमाग से काम लीन जाए बस। हाँ, माइंड। हाँ, अब ओकरे बाद कुछ दिन के बाद तोका भेज दे, बाहर चला जाए। अच्छा, अच्छा। हाँ, पॉइंट मार दे, तब अपने आप लाइन पे आ जाए। सारा सिस्टम अपन अंदर ही अंदर कुल हो जाए। घरे के बात घरे में रह जाए, ससुर बाहरे चली जाए, हमरे तोरे जिए के बाय हो जाए। नहीं, नहीं, अब बातों बन जाए, लड़के पैदा अब का बेटा भाई, जौन ई जौन मोछिया रखा के टहरत आई, हम जौन ई दाढ़ी रखा के टहरत, हमरे तोहरे करिखा लग जाए। नहीं, नहीं, गाँव समाज में कहाँ देखाई? तब? सारा हम बाझ गवाइब, तू बिने नाती पोता कहवाइब। हाँ, तू टेंशन जिन ले बेटवा, बे हम आई हो, हमारे रहते हुए तोहरे मोछा में दाग ना लागे बेटवा। बूढ़ा जब देखा तब हमही के बोलत रहत ही, हमरा गलती देत रहत ही, अपने बेटवा के गलती ना देत रहत ही। जब देखा तब हमही खाए पर रहिहें। डार्लिंग। का हो, आ गया? हाँ, कहाँ गए रहे? का कुल बतइबे करी? कहाँ गए रहे? कहाँ गए रहे? सुबह रही तोर पता उता चला है ना? ले, जान ही चाहत हो, जान ले। हाँ, बतावा। उ जौन कल मैटरवा ना रहा ना, लड़कवा ना होत बा, उहे घरे जांच करावे, हम कहे आज शंका मिटाइन देई। हाँ, तो चेक कराए है, एकदम हमार परफेक्ट बा हर चीज। हाँ? हाँ, एकदम हर ऊपर से नीचे तक एकदम मजबूत है। रिपोर्टवा कहाँ दा था? रिपोर्टवा डॉक्टर धरे हन, फिर कहन एक जांच और करब वहीं। धरे हन, एकदम कुल चीज बताए ना, कहन कि एक और जांच कर दे, मतलब तोहरे ताकत और कैसे आए। और लेकिन तब अब तोहरे अंदर गड़बड़ी आई गई, कैसे का होए बताओ? हैं? कहत रहे मान ले तोरे अंदर गड़बड़ी हो, तोरे अंदर गड़बड़ी हो, तो लेकिन ना, ना, हम ही देख खींचत रहे। हमरे ऊपर का चिल्लात है? पहले रिपोर्ट हम देखब तब बस शांत होबे। मार दे मुँह टूट गया, रिपोर्ट, रिपोर्ट देखत हो, डॉक्टर से ऊपर हो जाबू का तू? अब तोहू हमरे ऊपर चिल्ला, तोहर बबुओ चिल्लन, तोहर मइयो चिल्लन। अब यहाँ से हट के चल जा, हमार दिमाग देखा खराब होता। लगाए देब। आज से कुछ जिन हमें कही कि तोहार लड़के ऐसन बा, वैसन बा, नाहीं तो मुंह फोड़ देब तोर। अरे यार, हम नैहरे में कुंवार में जब हम एक बार गलती करे रहे, त हमरे घरे वाला दवाई करा के हमर जान बचाए। हम कैसे मान ली कि हमरे में गड़बड़ी है? यही नदी गाड़ू में गड़बड़ी है, लगत हमें बहकावत है कि का, हमरे समझे में ना आवत है। अब फिर अपने बाप मतारी से हमें खवाई। दुनिया के माटी सिटका बा, केतना बीन जाए, घाम बतास होतइ नाहीं, अब कैसे धोवाए, का होए? हे माई। का बेटवा? आज गए रहे डॉक्टर के लगे। अच्छा। तब का बताएन? बस डॉक्टर बताएन कुल चीज ठीक बा। अच्छा, अच्छा। हाँ, वही पतोही में कमी बा। चला ठीक बा, पतोही के दवाई हो जाए। अच्छा। हम तो सोचत हई छोड़ देई। नाही बेटवा। हाँ। छोड़ काहे के देबा? दवा दारू होए, उहू का आराम होइ जाए, निक होइ जाए। चला तब ठीक बा ना। जवन कहा था उहे मानत है। हाँ, ओकर दवाई करब कि आइया छोड़े। ठीक है। हरदम बियाह थोड़ा होत है। बूढ़ा ना साड़ी फेंकले रहिहैं, ई नाही कि थोड़ा सा हम एके हटा वटाए देही, देखइहैं कि नाही। हम ही बस, हम ही कर्तव्य भल है और उन बस बैठा रहिहैं, एक ठे ना काम ना। का दुलहिन, का करतिया? का बाबू? का करतिया? कुछ ना बाबू। रहा दे, रहा दे, का काम उनते खुली रहा दे, पगली तहूँ एकदम पागल है। खोल, हमरे सामने का बा मुँह कि तो का, ई सब का बा? कह दे का हमें के? नहीं बाबू, रहे दा, तू पतोहन का लुगा छुबा। लेकिन एक बात, यह दुल्हनिया तो बहुत अच्छी। हे बाबू, देखा, सही से रहल करा। का भा? कैसे तू हाथ इधर उधर करत है? एक बात बताई दुल्हन, समझा करा बात का। कौन बात? आपन सब घरे काय मार छनकत बाटे ताई। देखा बुढ़ऊ, हाँ। तोहार नियत हमके खराब लगत है। हाँ। पगला गया है का? पागल, जब से तोर शादी बियाह करे ना, तबे से त हमका बड़ी जम गई है, जांच गई है एकदम से। का बताई, राम कसम विश्वास कर ले ना, जब से तोका बारात लेके खिड़की से झांक ऐसे भाग जात रहे। अब बाराते में ना जानते हैं, जब तोरे मांगे में सिंदूर परत रहा था, हम पाछे खड़ा रहे लाज। ई का कहा था? जान था कि ना हमें? हमरे बहुत गुस्सा लगा था। का भा? हाँ, बुढ़ाई में जौन ज्यादा तू सठिया है ना, त हम तोर जानत ना है। तोर मोछ दाढ़ी कुल उपार लेब। समझ गया कि? यार, करेजा हऊ तू हमार। हम करेजा हई? फिर? करेजा ई बुढ़ऊ, अपन जवानी ना तोहार ठहरत है ना, कहीं और जाके लुटाओ बूढ़ा त, हमार तर का आवत है? तोहरे सबके रहते अब करेजा हम कहाँ जाब लुटावा है? का बुढ़ऊ, तोहार ना हम खबर लेत हई। का जब तू ज्यादा सठिया है ना, हाँ। तो एको दिन ना कस दिन रिया बस मारी जइबा जला कि नहीं, अपन जवानी हरा संभाल के रखा रहा। करेजा, तू तो हमार पतोह हऊ हो। ए करेजा, समझा कर गाँव के बात, अरे बाप रे। समझा कर। ऊ नदी गाड़ो कहा था हमार बाबू बढ़िया है, बाबू के रोज रोज लिया लिया के चाह दौल कर। अब बाबू यहाँ सट्टे पर हैं, इनकर जवानी ज्यादा उछाल मारता और जवानी हम ठंडवाइला, काहे घबराए हैं? ए, कहूँ जाओ जिन ए दुलहिन। ए, ई त यार बड़ी कुछ समझता ही ना, इनका कैसे लहान बैठाई भगवान। हमका लागत छते उते पे ना लहान बैठे, कि डायरेक्ट जब घरे में रहे तब बेडे पे का डायरेक्ट अटैक कर दे। पता न पानी सानी इन्हने पियाइन कि ना एको दाईं। ए बूढ़ा, ए। का हो रे? तोहर बुढ़ऊ ना सेठिया गए हैं, हाँ। ई का हो? ई का ना, देखा तू का का करे हमरा संगे, हाँ? ऐसन ऐसन हरकत करते मैं यहाँ यहाँ छुअत हूँ ना। बक। बक का, उनका ना 16 साल लड़की से बियाह कराउने, नई नई दुल्हन चाहत है, हाँ। गलत बात जिन बोला कर, रान पड़ोसी का कही रे? रान पड़ोसी का करिए, छते पर जाके ऐसे पकड़त है हमारा कवारी का, ऐसे करत है, घूंघट उठावत है, ऐसे करत है। चुप रे। तब नहीं कहत हो, हाँ? इतनी तबे उ सठियाए हम ना। इतनी बड़ी बेइज्जती बुढ़वा जिन कर। बेइज्जती नहीं, जौन करे तौने बतावत है। करे बियाह के लिए हन तोके आपन लड़किया समझी, तोके ताई खुदे उन्हें बेइज्जत कहीं आवत है। हम बेइज्जत ना करथी, नदी गाड़ा उ कहत है बाबू के चाय देवल कर, आज ओन I के हमार हाथ पकड़त है, कलाई पकड़त है, हमार घूंघट ऐसे उठावत है, हैं? उनकर बियाह काहे ना करा दे तू? एके 15 चुप, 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 चुप। काहे बंद करवाई? चुप। सबके सुनावा ना, जैसन हरकत है बुढ़वा के हम जानत है, छिनार हो गल, छिनरा एकदम से पड़ गल। चल, चल, बेटवा के लगे चल, तै का बोलत है, चल। देखो, छोड़ दा बुढ़ा, जब कि नाई जौन बुढ़ा हरकत करत है ना, हम बर्दाश्त ना करब, हाँ? और केकर बुढ़वा ऐसे हरकत करत हउआ? बदमाश ते खुदे है, जो भग। हम बदमाश ना है, बदमाश तोहार बुढ़ऊ हुआ, हाँ। इतना कला कहाँ सीखे रहे रे? कह दे के बिया ना, मंगा दा ना, 16-17 साल का लाइन लगा दा लड़किन का। उन्हें ज्यादा जवानी चढ़त, उनकर जवानी उबाल मारत हते। अरे, इतने बड़ी तोहे देखे में बाटू। तू का बताई, नागिन हऊ, नागिन। हम नागिन ना है, तू नागिन हो, तोही अरे, जा तू हट के हमरे लगे से, जा। तोर बेटवा का। कर। जा, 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 जा। गाड़ू के हम बतावत। जा। काहे घबराए हैं? हाँ, फालतू फालतू बात है, आई है नहीं है। नदी गाड़ू पता ना कहाँ गए, अपने बाबू का हरकत ना देखत है। आए गए, आए गी ना घूम टहर के, टहर्रा मार के यहाँ से वहाँ। हे मलकिन, बहुत पियास लग जाए, एक लोटा पानी लेके आओ तो। पानी जा लेके आओ। का हरे? का हो, का नरियात भैंसा नियर? हमसे पानी मत मांगा, नदी गाड़ो, अपने बाबू से जाके मांग ला पानी। हाँ। हाँ, बाबू से पानी मांग ले। और का? हाँ, तो लिए खाली देखब, रात दिन देखत रही बस हम। ई ना, हाँ। हम तोहार मेहरारू है कि तोहरे बाबू के मेहरारू है? हाँ? का उल्टा पुल्टा बोलत है रे? उल्टा पुल्टा ना, सही बोलत है। लागत ओमन तहु निकल गए का, हैं? ओमे का हम ना निकले, तू निकला, तोर बाप निकला है। हाँ। काहे उल्टा पुल्टा बोलत है, गउँवा देशवा में बदनामी करबे का रे? आ तोर बाबू जौन छता पे जाके करत ना है, उ बदनामी ना होत है? ये हमारी माई काव निकारत है अपने जबनिया से। का करत रहन? का करत रहन? पकड़त रहन भर अकवारी का, हमार घूंघट उठावत ना, पतो मान जा, हमारी इशारा समझा। माई रे माई, का करे चाहत है? सही हम कहत ही, तोर बाबू हमके छुआ छावत रहना। मरी माई रे माई, जवन कुछ ना भरा अबहीं तक उहे करवावे चाहत है का रे? हम ना करब, तोर बाबू करवावत, तोर बाबू ना देखई में बुढ़ाई है, बूढ़ हउआ, हाँ। लेकिन जवानन जवानन का कान काटत है, उन्हें ना देखत है, हैं? का कुछ, का निकारत है जबनिया से? कौनो लखत बा, देख, बा, देख, खेलौना बा, देख कैसे लखत है। हाँ, तो लखबे करिए, तोर बाबू कैसन हरकत है, तोहार ऐसन हरकत हउआ, हम ना जानती। हरकत है, हाँ? हाँ, हरकत है? हउआ तो हरकत है? हाँ? हरकत हो? नदी गाड़ो मारत का है? तोर बाबू के सिखाया है का? तोही सिखा पिखा के भेजा है, चढ़ाया है? का हम चढ़ाइब रे? तो जाके अपने बाबू के मारा ना, अपने बाबू के बुढ़वा के मारा ना, हमें का मारत है? जौन करे बुढ़वा तन हम बतावत ही तो। भाग। नदी गाड़ो तू ज्यादा अपने बउआ नियर तहूँ पगलाए गया है। कहो हे बाबू, हाँ। कहाँ गए रहे? गए रहे बेटवा, ये खूँटा लिया आवे, भैंसिया गाड़े बरे। त हम ई कहत हई। हाँ। का गड़बड़ कइ दिए, कैसन उ छनकत पटकत बा, बहरवा कुल आइके शोरगुल करत बा। तो पगले है का एकदम? का भा? अरे पूरा बेइज्जती करावत, खिलौना बाऊ लखत, कहूँ राम खिलौना लखत, ई कुल का करावे चाहत है? हे बेटवा, हाँ? एक बात बताई? हाँ, का बताओ? हमका लागत अब दूसर दिमाग लगावे के पड़े हमका। चाहे जवन दिमाग लगावे के पड़े, हाँ। गोटी प गोटी खेले के पड़े, लेकिन ई कुल बेइज्जती उज्जती न होई। हे बेटवा, एक काम कर तौने तू। कहत रहा कि सांप मर जाए, लाठी न टूटे। हमें तो लागत न बिना लाठी टूटे कुल बवाल हो जाए। हमका लागत बेटवा अपने सब चार जने ही अंड बंड होए ही से। हाँ। एक काम करा तू। हाँ, बतावा। तू चला जा बम्बई। हाँ, हाँ। ना? हाँ। आ तोरे माई के भेज देते ही नानी खिया चली जाए। काहे? हाँ, पगला, तब रहे अकेला। हाँ। ना केसो बता, न तोरे लगे आए हल्ला करे, हाँ। न तोरे माई के लगे जाए हल्ला करे। हाँ, हाँ, हाँ। बस लहान अपन बैठ जाए वहीं में। अरे बाबू, तोहार तो बात सही है। हाँ। हम आजे निकल ले, बिहान जाई। तू आज वही करा जा बेटवा। हाँ? आ माई कहे तोका मामा बोलाए यहाँ फोन करके। चला। हाँ, जल्दी से ओहू के लिया जाए, रास्ता में बस बैठा जी। माई तो तू कह दे, हमरे लगे फोन आई रहा, ठीक? अच्छा। और हम तो निकल जाब, हमार तो कौन बात बा। चला, है, ठीक है, ठीक। ठीक। हमरो बपोक लागत न समझ समझ में ना आवत बा। कहे रहे धीरे धीरे काम बढ़ाया आगे, लेकिन वो बुढ़ऊ न एकदम खराबे हैं। चली पहले उनसे मिली, तब जाके अच्छे से कौनो बात होई। अरे भाई। हे गुड्डू कमिया। का है हो? जानती है, हाँ? हाँ। तोरे भैया फोन करे रहे। का कहा? तोर भौजैया बड़ी तेज बीमार बाटे, हम जान ओकरे ऑपरेशन कराए दे हैं। नहीं। हाँ। आय हमरे लगत ना है फोन ओन फोन के। ना करे रहे ना भाई, बता ना, हॉस्पिटल में लइको परा है, तू चली जा, तू खाना उना उनका बना के दे तू। अरे हमारी माई, एक्कौ दाँय हमसे बतियान ना, इतना हालत खराब रही। जा तू चली जा। हाँ। अब बहुत जरूरी 100-50 रुपये जौन हो गौखम लेहे जाऊ, अच्छा किराया भाड़ा। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक है। हाँ। तो हमें चला पहुँचाई देबा कुछ दूर। ना, हम पहुँचावे ना जाब, जा तू चली जा, हम जाता है तनिक खेते में मार गुलकी सुलकी लागत है। अच्छा, अच्छा। हाँ, तू जा। अच्छा, हम जात हई। हाँ, पैसा लाई लो, चली जा, भूलो जिन, तुरंत चली जाओ, हाँ? ठीक है, ठीक है। हाँ, जा। चल भैया, एक जने से पंथ कट गया, बे चली जाई ही। अब बेटवा के जुगाड़ करी तब पहले देखी, उ तैयारी बनावत बा कि ना। चली, कपड़ा उपड़ा कुल हटाए देही। हे मलकिन। का हो? निकलत हई हम। कहाँ निकलत है? बंगाल जात हई, कुल तोहें बताहई के परत हरदम। कमाए। रहे दाबिन जिन जा कमाए, हाँ। अरे यार, जानत है तोहरो तबीयत गड़बड़ बा, लड़किया बच्चा जानत है होत ना है, दवाई सवाई कराई ना तुरंत का होए। ऐसा ना, ना कि हम ठीक है, तू ही अपन करावा, लेकिन मत जा तू, ठीक अरे, हम अपन चेकिंग करा ले, तोहरे बिदा पगलान हई। हमरे बिदा तू मत पगला, तू मत जा ना। हाँ। अच्छा, त ई बताओ, जब हम पैदा भरे त हमार माई काव करवाए रही? काव करवाए रहे? सोहर। हाँ। तो हमहूँ ना करवावे चाहत है क्या? अच्छा। हमहूँ तो वही दिन के इंतजार करत है। अच्छा। हाँ। तू चला जइबा उधर, तब ले इधर हमार सोहर गवाई जाई। हाँ। तो पगलो जिन। पगलात ना, ऐसे ही कथिन, मत जा। ना जहई के हन त जा, आई जइहा त अइहा मत फिर, ठीक? अरे काहे तई उल्टा पुल्टा बोलत है रे? ई कुल ना जरूरी बा, हैं? हैं? ना जरूरी बा, और कुल काम आगे ना बा? हैं? बड़का कमाए के कुल उबार देथा ना, हम ना जानती तो, हैं? बताओ, जाई कि ना जाई, जौन कहत तई? जा तू जा, जा जहाँ जाता तहाँ जा। आती है, बस तोहार परमिशन चाहत रहे। परमिशन हमसे लेता, अपने बाबू से परमिशन ले ले होता। अरे, उल्टा पुल्टा हमसे जिन कहवाओ। उल्टा पुल्टा जिन कहवा। हाँ। जा ई बा, जल जा यहाँ से, हमरे नजर से दूर होखा। फोन अब हम करब ना। करिया तो, और तू फोन करिया, हम उठा लेब, तोहसे बतिया लेब, हम काहे घबराया है अच्छी तरह से। नदी गाड़ो, एक बाप है, उन्हें समझाए कि ना जाते। वो दिन बोले रहे तो हमें लगे लथार के मारे, और तो निकल गए बैग लेके, जाते बंगाल कमाए बिदा। इनकर जिंदगी भर कमाइए काम देही। हमार तबीयत खराब है, इनकर तबीयत खराब है, इनकर बाप का तबीयत खराब है। आहा, मेहरारू कहि दे, मेहरारू चली गई नैहरे, अच्छा जुगाड़ बताई दे। अब बेटवा निकल रहे परदेस, अब देखी थे नानी कैसे जाथिन खबर दे कि हमका ई बुढ़वा छेड़ाता रहा। अब आवत आई भीतरे में तो कहूँ ही कूटी थे कायदे से। अरे बाप रे बाप। अब देखी थे के करे लगे, हल्ला मारत हैं। बड़े अच्छे मौके से बेडे पर राजा क्या लगा रहे हैं। पियऊ कनखिया जे मारेला, भीतरी करेजा हमार फाटेला। का भा दुलहिन? का भा? बुढ़ऊ, तोरे शरम ना लगत है, कैसे? का भा? का भा? कहत है का? छोड़ पहले बुढ़वा हमके। बड़ी गजब के लागत है दुलहिन। ते जब मेकअप कैले थे ना, एकदम पूरा एकदम हवाई जहाज लागे लागत। देखा बुढ़ऊ, अगर हमारे पजरे अइला ना, तो जाना बुरा, बहुत बहुत बुरा हो जाई। हम तोरे लगे कहाँ आवत है? हम चला जा यहाँ से, इज्जत से हट के चला जा। आई ना करे, जा, आई तो। का इतना छनछना? अरे बाप रे बाप, का गजब के तोर लिपस्टिक बजा ना, आई हो दादा। तै जब मोहना ऐसे ऐसे करत है ना, तो अजीब का लिपस्टिक वाला का मन कहते से पकड़ के चबा जाई पूरी। बुढ़ऊ देखा, यहाँ से चला जा, तोरे गोड़े हाथे जोड़त है, तू हमार ससुर, हम तार बिटिया, इधर पतोह है, तू यहाँ से निकल जा, इज्जत हमार बहुत भारी है, समझ गए? पागल है का? जैसे तोर इज्जत वैसे हमार इज्जत। अगर तोर इज्जत चली जाए तो हमार चली गई, हमार चली गई तो समझ ले तोर चली गई। देखा, तू चला जा यहाँ से, तोहर हम बहुत देखा थी ना। हाँ। का देखत है? ही आवा करे जा। छोड़ बुढ़वा। बैठा ना, हम कुछ करब ना, बैठ। ये कर। आ, बचावा कोई। क्या कर तू बाबा, तू तो आओ, का हल्ला मारत यहाँ? देखा बुढ़ऊ, हाँ। तू ना ज्यादा सेठियाए है। का भा? समझ गए कि नहीं? तू का चाहत है? कौन इरादा पे आया है? तोहर हिम्मत कैसे भला हमारे घर में हेले बदे? अरे हम सोचे दुल्हनिया तई सुरती मांग ले, हमरे पैसा ना जाओ, सुरती के बहाना, हम कहे चली तनिक मांग ले सुरती के पैसा। तो सुरती मांग दे? हाँ। छी। ए, कोई है? कोई नहीं आएगा यहाँ, करेजा, तू धंधा करा बात कर। अरे, अरे, बड़ी मजबूत है बाप। छोड़ बुढ़ऊ। अरे बाप, अरे, अरे बाप, अरे बाप। छोड़ बुढ़ऊ कदी। अरे बाप, बस, बस। अरे हो दादा, कितना जोर लग, अरे। छोड़ बुढ़ऊ, छोड़। चली तनी दुल्हनिया से मांग ले, कोई बा? कोई बा हो? हे यार, कोई घर में सुनाते न बा। दू ठो मरचा चाहत रहला, हमार लड़कन भुखाल हन, तनी चटनी उटनी पीस के खियाए देइत। कोई बा? हाँ, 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 कातिया। हाँ, हाँ, कातिया। अरे बाप। का भल हे दुल्हन, का भल? का भल बहिनी? का भल? अरे, ई बुढ़वा कैसन नंगा चड्ढी पे बा? हे भगवान, ई बुढ़वा कौन करम कैले से दुल्हनिया, तू ठीक है गई? ठीक है? ठीक है कि ना? पहले बंद कर, पहले बंद कर। बुढ़वा कुछ कैले से का? चल, बाहरे बता तो है, चल। चल। आ, चल। चल बताओ, का कहले से? चल दुल्हनिया, का भइल? कैले से बुढ़वा रे? हम का बताई? नहीं, बता तू, एकदम मन शांत बना के बता, का कैले से बुढ़वा? का भा? नत्ती गाड़ो। रो मत बिटिया, रो मत, अभी हम तोर साथ है यार, हम तोर थुआ है तो का से, पड़ोसी नहीं तो का साथ है, बता का कहला से? वो मुँह फुकौनू नत्ती गाड़ो यही बदे छोड़ के भाग गए परदेस अपने बाप के चाल सहूर पर। और नत्ती गाड़ो बुढ़वा, वो बुढ़ियो गायब है हुआ, बताओ, हमारी इज्जत बुढ़वा लेवे के चक्कर में हुआ। सभी बाहरे आइली है, कोई ना देखाला, तबे हमरे समझ में आला, हल्ला सुनाला घरे में, बुढ़वा देखान ना, एकर मतलब ये कुल करतब करत रहा अंदर। हाँ, ये कुल करतब नत्ती गाड़ो से कहे रहे, मुँह फुकौना से, दहिजरा के नाती से कहे रहे कि तोर बाप ऐसन ऐसन करत है, लेकिन वो कुकुरा हमें ही मार के चल गया। बहिनी मत रोवा, हम ना जानत रहे तोहार बुढ़वा इतना लुखुन्नर, इतना गद्दार निकली कि कहे के हद ना। कहो यही बदे अखिए खोलाए बा का बुढ़वा? हम चलती अपन नैहरे भैया के फोन लगावा। एक हमार बुढ़ऊ है, जहाँ दे देई पानी दाना, तहाँ पर। कर ले फोन, फोन करके बता। हेलो, हाँ भैया, भैया देखा उ नत्ती गाड़ो बम्बई गल है, ओकर मतारी गइल नैहरे। और तो नहीं बुढ़वा मुँह फुकौना नत्ती गाड़ो तो हमके आके हमरे संगे छेड़खानी करत है बेडरूम में। हाँ भैया जल्दी आवा, पुलिस लेके आवा भैया, ई बुढ़वा के तो हम छोड़ब नहीं भैया, हमारी इज्जत कहीं का ना छोड़स बुढ़वा। चल दुलहिन, चल तू हमरे घरे रह, जब तक ना तोर भैया पुलिस लेके आ जाए ना, तब तक तोके हम हिले ना देब। बुढ़वा कोई केवड़िया में बंद करे रहे दे दरवाजा में। साहब, हमार बहिन बहुत रोवत रही, ओकरे साथे इंसाफ होए के चाही। हाँ, टेंशन मत लो, इंसाफ होगा, चलो। हाँ सर। हाँ, टेंशन। चला साहब, यह घर आओ, हमरे बहिनी के साथे इंसाफ होए के चाही, बहुत रोवत रही। शांत रहो, कोई नहीं दिख रहा है, जा बुलाओ। हाँ साहब, रुका, देखी कहाँ बा। हेलो, कहाँ आई बहिनी? जल्दी कर, तोरे घरे आ गया ही, हम लिया के बोले रही। हाँ, जल्दी आओ आई। रुका रहा साहब, आवत हैं। जल्दी बुलाओ यार, दिमाग खराब कर रहे हो तुम्हारा। अरे हमार बहनिया कहाँ रह गई रे? भैया। अरे हमरे बहनी। अरे रोओगे कि बताओगे क्या हुआ है? दिमाग खराब बहनी जी, रो जिन बहनी, बताओ इधर बताओ, चुप आ जा, ए। साहब के लिए क्या है? बतावा दुलहिन, कुल बात बता दा। चला भैया, देखा बुढ़वा के घर में बंद करे, ये हमारी इज्जत धोए ना। चलो दिखाओ कहाँ है। साहब, हम गवाह हई, ये सबूत हई हम। हाँ, तो बताओ क्या हुआ था? हम खुद अपने आँखी देखे हैं। चला साहब। चलो। चला साहब, चला देखा जल्दी से, चल बहनी। कहाँ है साला बुढ़वा? दिखाओ। चला साहब, हमें बंद कइले है केवड़िया। किधर है? यही में है साहब। खोलो जल्दी से। खोल दुलहिनिया, खोल दे। आवा साहब, आवा। चला साहब। खींच के लाओ उसको। अरे साहब, यह परा बा साहब, देख ये कैसे है? खींचो इसको। खींचो। अरे, ए, बुढ़वा। ए, निकल। खींच देता हूँ राजू। निकल जल्दी। ले। चल। ले चल, पकड़ के ले चल। इनकर कुल करतूत हम देख लिया। ले। जवानी चढ़ी बा। मारा बुढ़वा। ले चल। चल, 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 चल। और मारा, और मारा साहब बुढ़वा के। चल। बुढ़वा लतखोर है। लेके आओ। मारा साहब, मारा। बुलाओ उसके बेटे को। चलो, बुलाओ उसको। और मारा, और मारा साहब। देखो। और मारा। देखो साहब। सर, मारा, मारा। नत्ती गाड़ो के अब समझ में आई। बेटे, बुलाओ उसको। कहाँ है तेरा बेटा? कहाँ भागत है? कहाँ भागत है? अब जा, जा, लात खा, लात खा, लात खा बुढ़ऊ। लात खा। हाँ, बुला, बुला, बुला। दिमाग खराब करके रख दिया। ए बुढ़ऊ, फोन लगावा, नंबर लगावा, नंबर लगावा। आँख खोलाए है या ना, या कुल देखे बदे? बुलाओ सारे जीजवा। हेलो। स्पीकर तेज कर। तेज करा, तेज करा। कहाँ तेज होत, हमका ना आवत। या कह दिल बुढ़ऊ, बोला। हेलो। हाँ बाबू। हाँ भैया, कहाँ हा? अरे कांड उंड कइ दिया कि ना? का भा? बोलबा जिन का, फोन कर। भाव मारत का? हाँ। बुढ़वा बतिया। कहाँ हा? अरे बतौतन होई कि ना फाइनल? सारे तै का बोलत है फाइनल रे? हाँ, का कही? समझत ना या का बेटवा तू? अच्छा समझ गए बाबू, खाली सोहर बाकी का? सोहर ना ससुर, हमार सोहर होत बा। अच्छा, मतलब एकदम ढील होइ गया। अरे ढील ना हो जाए बे, यहाँ पिल्ली में पिल्ला होत बा। तो का करी हम? अउबा जिन करता है। नहीं, नहीं साहब। हाँ, का करी बतइबे? कैसे चिल्लात है? बोला बुढ़वा, बुढ़वा अपने बाप के बेटा बोला। भैया रे, पतोहिया अंड बंड बोलत बा, का तो तोका बोलावत बा। अच्छा, आई जाई हम घरे। हाँ। ए भैया। हाँ। तू जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी चलावा, हमका कुल मरवावत है ना। चला ठीक हो, हम आवत है, हम समझ ना पावत है भाई, लेकिन हम आवत है ने। हाँ, जल्दी आओ। चला ठीक हो, आवत है, रखा। ठीक है, बोला आवत है। ये दुनो बाप बेटवा का ना, साहब ना, साहब पहली बात इधर सुना। ए दुल्हन, बात समझा करो, मोर दुल्हन हो, मोर दुल्हन हो, हमका पकड़ दो। अरे भाई रे। अरे मेरे भाई। अरे बाप रे बाप। ए साहब, पहले बात सुना। एकर आ एकरे बेटवा का दुनों का मिली भगत रहल है। एहन ई चाहत ना से, एकर बुढ़ियो चाहत ले, तब नैहर करे गई है। का दुल्हन तू खड़े खड़े मरवावत या? आने दे उसको। तू खोल, जैसन खोल करे है ना। खोल, हम सबूत हई, खोल। तै काहे मरवावे चली आई हमरे घरे? कुल देखे है। ए साहेब, ई काहे मरवावत हमका हो? काहे भाई नहीं बहुत जवानी चढ़ी है तुझे। नहीं साहब, तू का मरवावे के रहा तो अपने घरे से मरवा ले होते। हाँ, ये दुआरी वो दुआरी झांकत रहा जवन। तो हमरे दुआरे का एक मरवावत है? अरे मरवा तब तो सुधरबे करबा। अरे माई, अरे मोर भाई हो। लागत बाबू हमार फुल एंड फाइनल कइ देहन, खाली 9 महीना बाद न हमें सोहर सुने को। अरे पुलिस आई बा। कहाँ गया था तू? अरे, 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 कहाँ गया था? कहाँ गया था? कहाँ गया था? कहाँ गया था? अरे साहब, अरे साहब। कहाँ गया था? कहाँ गया था? बोल, कहाँ गया था? नाव को दाबे के परे हल्का से। ऐसे कहे ना, हाँ, चलो। ये कहीं तो मौसिया ने कह रहा, तुझे नदीगाड़ू से बम्बई बताया। हाँ। तुम लोग झूठ बोल रहे हो हर पल पे, हाँ। तुम लोग का मकसद क्या था? हाँ, ठीक, ठीक। नदीगाड़ो। अरे बापा। ए नदीगाड़ो। हाँ? तू तो हमसे कहत रहा कि हम नदी बम्बई, लेकिन मौसिया ने कह रहा है। कहो नदीगाड़ो। शांत रहो। तुम दोनों झूठ क्यों बोल रहे हो? मकसद क्या है तुम्हारा? बाबू। बार बार। का बताई? बताओ। बताओ बाबू। का बताई? का बताई? बताओ, बताओ। बताए बाबू, बताए, खोल के बताए, जब नहीं मारी नहीं। हाँ, बताओ। हाँ, बताओ, बताओ, बताओ। बता दे बाबू। हाँ, बोल। आता है साहब, हाँ। हमरे पतोहिया के ना, हाँ। हमरे पतोहिया के लड़का ना होत रहे। हाँ। तो हमार बेटा ना चेकअप करा, मतलब नील बेटा जीरो है। अच्छा। तो हम कहे घरे मतलब साहब, हमारे में गड़बड़ी रहा। इसका मतलब ये बच्चा पैदा करना चाहता था। अरे बाबू। निहुरा उसको। और पूछा साहब, हे साहब। निहुरा। अगर साले तू बच्चा पैदा करेगा तो तेरा बेटा होगा कि पोता वो? बोल, बोल, तेरा बेटा होगा कि पोता? साहब, मान सम्मान तुम्हार बचा रहता है। मान सम्मान बचा रहेगा, साले तू बच्चा पैदा करेगा। साहब, इनके छोड़ा, इनके मारा, ई चाहना था हाँ। ना। अरे बाबा, अरे, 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 बुरी माई, अरे। हाँ। इंसाफ चाहिए? हाँ। क्या चाहिए इंसाफ में? इन्हन दोनों बाप बेटन के जेल में डाला, हाँ। हम दूसर बियाह करा। अच्छा, तुम ले जाओ अपनी बहन को, शादी करो दूसरी। हाँ, और इन दोनों को ले जा रहे हैं हम, इन दोनों को ले जा रहे हैं हम। जैसा थाने। करे है ना, अरे, वैसे शांत रहो। थाने को ले जाओ। चलो। चलो। चल। ये तो लंका कमाई तू है, तू ना।